अम्मा, जाते स्कूले, आज आवे में थोड़ा लेट होइ जाए। केथा बिदे लेट होइ जाए? मीटिंग है आज, यही बिदे लेट होइ जाए। मीटिंग है, जा, लेकिन सँझवा क जल्दी आइ जाऊ। ठीक बाटे अम्मा, आइ जाब जल्दी। चला ठीक बा, जा। का हो डार्लिंग, आइयो केस इतना लेट कइ देहू? अरे करेजा, सजइ लागे, लाली लिपस्टिक लगावे लागे, यही बिना लेट होइ गए। जानू हो, लाली लिपस्टिक लगाए और मेकअप करे हू ना, एकदम बवाल लागत है। ज्यादा बकवास जिन करा, जल्दी लिए के चला, ना केहू देख ले। करेजा, बैठा, चली। भौजी कौनो लवंडा के साथे जात हन, कुछ हमका दाल में काला लागत बा, जात ही भैया से बताइत है। चाचा हो, चाचा हो। का लड़के, चाचा चाचा लगाए है, कब बजते हैं? चाचा, का बताई, तोहार पतोहिया एक लवंडा के साथे देखे गाड़ी बैठ के जात बिया। अरे बेटवा, हमार पतोह बड़ी संस्कारी बिया, जात पढ़ावे रोज ड्यूटी पे। कैसे कहा था, केहू दूसरे के साथे जात रही? ऐसन होइ नाहीं सकत। चाचा, हम जौन देखे ओका आपके बतावत ही, चाहे माना और चाहे जिन माना, हम जात ही अपने घरे। सुनता है बेटवा? हाँ बाबू, बोला। बोली का हो, तोहार मेहररुआ ना, एक जने बतावत रहन, का नी कौनो लवंडा के साथे गाड़ी बैठ के, अरे, भगी जात रही। बाबू, ई का बोलत हा तू? देखा बेटवा, मनई हमें बतावत रहा, हम आँखी अपने देखे नाहीं, सहियो होइ सकत है गई होए केहू के साथे। बाबू, हमार मेहरारू ऐसन नाहीं बाटे है जैसन वो कहत हन है। तू कुल ही जानत हो बेटवा, लेकिन केकरे दिल में काव चलत बा, केकरे मने में काव चलत बा, का केहू ना जान पावत, कब मनई के मन बदल जाए। हाँ बाबू, एकदम सही कहत बाटा, केकर कब मन बदल जाए ना, कौनो गारंटी बा नाई। का बाबू, कुछ बात होइत का? हाँ पतोहू, एक जने बतावत रहे ना, इनके मेहररुआ एक लड़किया के साथे गाड़ी बैठ के हरे जात रही। बाबू, देखे में तो इतनी सीधी लागत है, हमें नाहीं पता रहा इतनी खराब निकल जाए। का करबू पतोहू, केकरे मने में काऊ बा सब के जानत बा, काऊ कइले, उ काऊ न कइले, अब जौन सुने तौन बतावत ही। बाबू, तू और भौजी ना हमरे मेहरारू के बारे में बहुत गलत सोचत आत गया है। उ ऐसन नाई बाटे ही, इतना दिन ओकरे साथे रहा बाटी है। अब्बे आए, हम खुदे पूछ लेब ओसे। छोटकऊ अपने माठा के पातर नाई कहत कि हमार माठा पातर बा। तू सब ज्यादा परेशान जिन होत जा, अब्बे जब आई हम खुदे पूछ लेब, ठीक बा? करेजा, तोहरे साथे घूमे में बहुत मजा आइगे। हमहू के बहुत मजा आइगे। चला करेजा, उतरा, फिर बाद में मिले जाई। मजे के लेट होइगे बाटे, तू जा घरे, हमहू जाते अपने घरे। जाते जानू। अच्छा। ए भौजी, रुके, के रहा तोका जौन छोड़ गया है? छोटकऊ जौन स्कूलवा में पढ़ाई थी ना, वही स्कूलवा में उ लौंडवा पढ़त है। भौजी, लेकिन हम तोका देखे हैं, तू ओसी चपक के ना हंस हंस बतलात के आवत रहू। छोटकऊ, अइसन कउनो बात ना है जौन तू सोचत हा। भौजी, तू हमें कहानी जिन पढ़ावा, हमें सब पता है तहार दुनो जन चक्कर चलता है। छोटकऊ, जब जान गया है, केहू से हल्ला जिन किहा, तोहरे साथे चलब घूमे। ठीक बा भौजी, कल हमसे सड़की पे वहीं मिलू ना। हाँ मिलब, अब जा। हाँ जा। कहो, कैसे इतना लेट आवत हू? स्कूलवा में मीटिंग रही, अम्मा से बताए के त गई रहे। मीटिंग में गए रहू, कौनो लौंडा के साथे घूमे गए रहू है? हम घूमे नाई गए रहे, तोका हमरे ऊपर भरोसा नाई ने? भरोसा बहुत बा तोहरे ऊपर। एक जने बाबू साहब बताए ना, बाबू हमसे कहे लागे, नहीं बिना हम तोसे पूछत ही है। इतना दिन से साथे आ, कबो हम केहू से बातचीत करत देखे हा? नाई, हम तो केहू से बात करत नाई देखे ही तोहाई। तब काहे हमरे ऊपर इतना शक करत हा? शक नाई करत बाटी है, तू बहुत सही हऊ है। नाहे तू शंका करत हा, आज के बाद हमरे लगे आया जिन ओलरे। अरे काहे नाराज होत हऊ है? आज के बाद तोहाई ना हम कुछ ना बोलब। हाँ, आज के बाद हमें कुछ बोला जिन, चल अब चल जाए। आवा।